अरे राम हो, इतना तबीयत मान खराब बाटे, जना कहा हमार बिटिया बाटे पीस पोय खियावत भगवान। अरे राम हो राम, हाय। का हे माई? कहाँ बाटे? हे या बाटी, आँख खोलाई हूँ तब ना देखात बा। ए, बिटिया। हाँ। हाँ, हाँ, बोला। आँख खोलाए का दिहे का, तू चौड़ा मारे शुरू कर दिहू है। अरे का बिटिया, अब तू कहत बाटू हम भाई। अरे राम हो, देखा तो तबीयत नाई सही बाटे, तोहरे भरोसे त हम जियत खात है। हमरे भरोसे का? कब तक हमरे भरोसे रहबू तू? एक काम कर। का बिटिया? हमार विदाई कर दिया, हम जाब अपने घरे हम। हाँ, ई 6 महीने से तोहार संभारे हम। अरे ना। हमरो घर दुआर बा, हमरो गोरू बछरू हन कि तोहरे संभारब। आँख खोलाए दू। का हे बिटिया? का? यहाँ आओ। हाँ, बोल। यहाँ आओ तनी। हाँ। का हुआ है? बोल। अरे, अरे, अरे। अरे। अरे, अरे। का भाई? अब तू नखरा चालू कर दू, जब ना सुने के नाव ले पाए। कहाँ बाटी रे? कहाँ बाटी तैं? हाँ, अब सुन ले कि जाए के बा हम, अब तोरे नखरा आवे ले अब। अरे नाही बेटी, ये, अरे हमार बहनी। यही बाटी है। यही बात। हाँ। अरे, अरे बैठ, बैठ, हमार गोड़वा काम नाही करत। हाँ, बैठ, बैठ। अरे राम। हाँ। हम कब तक त संभारब? बेटवा पतोही के भेज दे परदेस। अरे हे बिटिया। का भाई? इतना ना जरन करे के। देखा तो तोहार माई के तबीयत सही नाई बा। हाँ, हाँ, बेटवा पतोह के पहुँचा दे, कह दे कि जाए, पहुँचा दे, खाए पिए, मस्त रहे, परदेस रहे। अरे हे बिटिया। हम ये तोहार आई खटैया है, ये। अरे हे बिटिया, हाँ। हम तो तोहरे यस धारे जियत हई बहनी, इतना जाड़ा पाला, अब तू चली जाबू छोड़ के, हम तो मरी जाबे। अब का करी? अब ये हम तो देखा। अकल रखे कि आपन गोरू बछरू बाल बच्चा देखी। अरे हे बिटिया, बिटिया हो। का? ये देखा, अति जिन करा। एक महीने बचा भे देखा खिचड़ी है, राह बीत जाए तब जाऊ। अब तू आपन चलाकी लगाओ या गुट्टू आपन चलाकी? आय? अरे बिटिया, हम कौन चलाकी लगावत है? नाही, तू बहुत चालाक बनत हूँ। अरे नाही बिटिया। नाही। अरे नाही। हम जाबै हम। अरे नाही। हम जाबै। सुने पहले। हे बुढ़ना, हाँ। देखा तू बहुत आगे से बोलत हऊ है। तू अपने बेटवा के हरदम बचौते रहा तू। अरे का बिटिया? हाँ, हम जाब अपने घरे, हम अपने घरे जाब। हाँ, अब हन से एक महीने पहले चली जाब, एक दाई अब लेबै भी जाई, एक दाई खिचड़ी दे, वस रे खिचड़ी जाब तो एक जाए दे ही। मारू छोड़। हे देखा बुढ़ना, तू अपने बेटवा के हरदम बचावत रहा तू पतोही के, अब हम ही खटत खटत 6 महीने से परेशान हो गए। तोहार कुल गोरू बछरू ऊपरी डंगरी कुल संभारे, खेती बाड़ी कुल संभारे है, अब हम जाब अपने घरे। अरे, अरे नाही बहनी, रहा, आराम से रहा, पहुँचवाई ठुबू, पहुँचवाई ठुबू। तू बहुत चालाक बन तू। ये कहा था कि एक दाई अब विदाई लेब, एक दाई खिचड़ी लेब। हाँ, अरे, हमें चक्कर आवत। खिचड़ी ले जाब, एक ही जाए देबू तू अरे, हमें। हमें चक्कर आवत रे। अरे, हमें चक्कर आवत जे घर में पानी ले आओ, दवाई है। अब हम जब नाम लेत ना, तब चक्कर आवत है इनके। तब चक्कर आवत है। तोही देखी नोखे के बाटू हमार। अउ सब मरद बिलात बाटेन, आपन आपन मेहरी लइ जाइके पाला चुम्बत हन सहर। तोहरे भरोसे हम तो जियत हई बिटिया। हाँ, तो कब तक जीबू हमरे भरोसे? हमरे नाई है ना? अरे तो हमार अखिए सही होइ जात, जा तू काहे? ओए भाभी ला, आज हमारे ऊपर तो ऊपर है बाटे, तू ताना मार दू। अरे जा, जा, ता भला मनसी होई। बहुत तू अहू अति फाने हऊ बिटी, एकदम अपने माई के मानत है, लेकिन तू हऊ अपने माइन के जरन खोदत बाटू। माई कब तक संभारी, हम समझी नाहीं पावत है ये। हम सोचे रहे, वहाँ बिटिये रहे, देखे ताके हमार आँख दीदे सही होइ जाए, बहुत चार मनई देखब ताकब। तू हऊ, तू छोड़ चली जा, जा, जा चली जा तू। ए बिटिये, देखा मान जा, एक महीने के बाद बाटे, डॉक्टर कहे हैं सही होइ जाबू। एक महीने बाद खिचड़ी बीते के बाद चली जाऊ आराम से अपन लड़के बुलाई के। कहो, हम ही के लालच में 6 महीने ही परी रहे कि कम से कम एक दाईं विदाई लेब, ओकरे बाद खिचड़ी पहुँचाई ही, दुइ दाईं हमें मिले। अभी ये एक्कौ दाईं के सही से ना आई है। उ बान्हत है तो हम कवन सेवा करब, एन करब? दुनिया स्वार्थी ब्या है, सब लालच बस करत है। हमार सेवा करबू, अपने काने में तोहका दे दे बिटिया, जा, ले जाऊ। हमें मोह माया नाई बा, जब बेटवा हमार ना लायक है, नालायक है, नदिया गाड़े, तो हमार बिटिया हमार सेवा सत्कार करत, अपने बिटिया के देबै। जिन बिटिया, चिंता जिन कहो, अपने काने में तोहका दे देबै। हाँ, जानू, हाँ। हाँ। लेकिन हम अब जाबै, लेकिन हम बोलाइ लेन कसई अरे ना है बिटिया, अरे पकड़ा, अरे, जा, ए बिटिया, काम करे। अरे कहाँ गई रे? अरे मैया चली छोड़ के, ये देखा, एकरे तो तनका दिमागवा में चलत राम कोप, अगर तो चली गई तो हमार कुल ले चली जाए, जान ला। वो देखा, इनका माई क चार ठे साड़ी चाही, चार चबैना चाही, इन तो कुल हिस गठिया के लेके चली जाई। हमरे घर में जो चार ठे चबैना बचे, लड़के बच्चे चबाई भरे के, तो कुल उठाई ले जाई। राणा। इनका जाए देब हम हो। आई हे बिटिया।